हेलो, ठीक बा? चलो ठीक है फिर। हाँ, हाँ। का कहो? फिन से कहो। अच्छा। चलो ठीक है फिर। कहाँ मिलबो? चलो ठीक है। अच्छा। रास्तवा कौनी गा बा ई सोहावल वाला? देखी कौनो बाय। वाह, एक जने बाटे, उन्हीं से पूछे। ए भैया, इधर आओ। हमका भैया? हाँ, हाँ, तोहिन का बुलाई थे, आओ। हाँ, चलो, चलो, ठीक है भैया, रखो, एक जने रास्ता पूछत है ना। चलो, ठीक है। सोहावल जाए के रहा, कौनी जाए रास्तवा? ई सीधे रास्तवा गए बा जौन ना भैया। हाँ। आगे से लेफ्ट हो ले हो। फिर आगे से जौन कच्ची गई बा, उ वाली? हाँ। अच्छा। राइट हो ले हो। हाँ। हाँ, फिर लेफ्ट हो ले हो। लेफ्ट ही राइट बतउबो तू? आगे का हुआ है? भैया, ऐसे जौन ई पेड़वा है। बताओ ना, नहीं तो फिर बारून पहुँच जाई। नहीं, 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 ठीक है। हाँ। ई रास्ता ठीक है। हाँ, हाँ। उ सीधे चला जाओ फिर, हाँ, भैया। अच्छा। उ जौन पेड़ देखात है, हाँ। वहीं से घूम लेहो। तो सही सही बताओ ना, दब्बा जूता हम निकाल के मरबो करब तुम्हें। सही सही बताओ। काहे भैया? सही सही बताओ ना। तो लेफ्ट, राइट, ई का है? तो भैया, जब बताए तो हम सही, तो हमें समझ में आवक चाहिए ना, तू कैसे बताओ तो? तो भैया, हम जब ऐसे बोली थी, तो का, कैसे बताओ था तू, हैं? काहे मारता भैया? काहे ना मारी? तू ऐसे बताते हो, सही से बताओ, लेफ्ट, राइट। काहे ना बताओ? ना बताओ। काहे ना बताओ? ना, ना, ना बताओ। तो बलान तो तुम्हें आवे कि नहीं रहा? तो हम कहन कि भैया बताए दी। हाँ, बताए दियो। तो ऐसे बताओ, लेफ्ट, राइट, ऐसे बताओ। तो का करी भैया? अच्छा, चलो, तोरो कौनो गलती ना है ना, बेकार मार दियन यार, ठीक है, माफ कर दियो। हमें मारे के नहीं चाहिए, लेकिन का करी, गुस्सा आ गया तो ऐसे बोलते हो। चलो भैया, चलो ठीक है, क्यों आगे से पूछ लिए भाई। हाँ, कौनो बात नहीं। लेकिन आवाज जौन बा ना, क्लियर बोले के सिखाओ, समझो? ठीक है। जब केहू समझ में न करे, अब मान लियो सोहावल जाए क बा हमें, तो तू बारून पहुँचाए दियो उल्टा सीधा बोल के। ना, ना, नहीं भैया, सही। चलो ठीक है, आगे हम पूछ लेते हैं। ठीक है भैया। हाँ, हाँ, चलो ठीक है, हाँ। देखी कौनो देखाए हियाँ तो साला कौनो देखातो ना यार। ए, इवा देखाता है एक मिला। ए, इधर आ भैया। अरे तुहिन का बलाई थे उबो। अरे तुहिन का बलाई थे भैया। सोहावल जाए क रहा, ई रास्ता का बाटा? सोहावल, सोहावल। गुटखा उटखा खाए हो का? तब? जा थूक के आओ गुटखा पहले न मारब जौन कंटाप ना। तब का आवा है? ई ऊ आ ई पू पा ई का आवा है? तू कैसन है जमीनी में बतावत आओ? तू बोल नाहीं पावत हो का? तू गूंगा हो? तू गूंगा सही में हो का? हाँ, सीधे? अच्छा, सीधे से लेफ्ट जाए क बा? अच्छा, अच्छा। ई ऊ, ऊ, ऊ का बा? मारा बब्बा, जाबो, सही बताओ। अबे गंगा, जा ने मारा बब्बा और खींच के तुम्हें, हाँ, पहले बताए थे। बस, जा तोरे से रास्ता बताओ, जा, बस, जाओ, हम दूसरे जगह पूछ ले, जाओ। ई साला हुआँ दुई मिला मिले, एक ठौले हकला, एक ठौले ऊँ बोलत है। चलो अब देखी त इनका एक जने बाटे हियाँ देखी। ए भैया इधर आओ। हम? हाँ, तोहिन का बुलाए थे, इतना चिल्लात का हो, आओ जल्दी। सोहावल जाए क रहा भैया, सोहावल। छहावल? सोहावल, सोहावल। आगे से कौनो रास्ता बाय? खास्ता, खास्ता केहू से ना हमसे। अबे रास्ता बोलत है, रास्ता। रास्ता? हाँ, रास्ता। जा फिर सीधे ऐसे। सीधे? हाँ, सीधे जा। सीधे तब बस सीधे सीधे, दू जने गलत गलत रास्ता बताएन यार, सीधे सीधे चला आएन तब वैसे। अरे, लेफ्ट राइट तो ना बताए रहे? हाँ, हाँ, वही बताए रहे हुए। तो फिर अब सीधे जाओ, गलत बताए दे रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। वो सही तू बताओ यार, रास्तवा। रास्ता, रास्ता। रास्ता, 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 रास्ता। सीधे जाओ फिर ना। सीधे? हाँ। फिर सीधे बताओ, बताओ तू। अरे भैया, सीधे है तो सीधे बताओ भाई। तू ही पहले बताओ, ईयरफोनवा काहे लगाए रहे हो? गाना सुनित रहन। गाना सुनत रहो? हाँ। तुम्हें सुनात है कि ना, ये बताओ पहले। आ? सुनात है? का? सुनात है, सुनात है। कान से बहिर तो ना है ना? बहिरा हो का? ऊंचा सुनत हो, ऊंचा, ऊंचा। हाँ। अच्छा, अच्छा, तब भाई तो तू रास्ता क पास्ता बोलता। तहार कौनो गलती ना, ना हमरे ही गलती बा भैया। भैया, तुहू गूंगा हो ना, तू तो सीधा साधा लगा ना, तुहू चपकौते न भाई, दुई जने के चपकाए काहे थई? कब काहे के? चपकाए के। अरे भैया, सही से बोलो, हमार खोपड़ी गरम है, सबही दौरावत आए खाली भाई, लेफ्ट राइट, लेफ्ट राइट, मरबो करब तुहू। खटराए, खटराए का है? अबे चल दियो यहाँ से। हल दियो। चल दियो बोलते, चल, चल, मार बब्बे तुम्हें। हट। सब वैसे हैं यार। अरे, अरे, ये बिचवा में कहाँ चलता हो, आय? का भैया, तुम्हें देखात ना का? हमें देखाता है, तुम्हें नहीं देखाता है। वैरी कहीं चलो ना, बीचे कहीं काहे चलता हो? बीचे कहीं नहीं चलब का, किनारवा के चलब, खाई आंधर वांधर हो का तू, आय? तुम्हें देखात ना, डंडा ले, हाँ? लागत तो है तू आंधर हो। तो जब तुम्हें अरे भैया, आंधर हो तो क्यों लाठी के सहारा उ लेके किनारे चलो ना, मर जावत क्यों बचावे है, बताओ। तो हमें क्यों देखात बाटे? सुनसान रोड बा, क्यों बचावे ना आए। जब हमें रोड ना देखात बा तो कैसे जगह जान पड़े कि हम बीच में जाते हैं कि खाई किनारे? आँखी के टेस्ट वेस्ट ना करवायो का तू? चेक करवा रहे हैं, 10,000 मांगत रहा, 5,000 ना। पैसा ना रहा का तोरे लगे? नहीं भैया। अच्छा, अच्छा। तो यार हटो यार, हमें जाए क बा। अच्छा ये बताओ, सोहावल जाए क रहा, रास्ता पता बा? पता बा। तो बताओ यार, तुम्हें कैसे पता बा? तू तो देखाते नहीं तुम्हें। पहले तू बताओ, पक्की परकी जाता हो, चकरोट पर? तू पहले इधर आओ यार, तू पहले इधर आओ। हाँ, आराम से, आराम से। कच्ची परकी जाता हो, पक्की परकी? कच्ची कहीं जाए थे यार, तब से तो कच्ची पे चली थे हम। तो वह भैया कच्ची चला जा, बल लेफ्ट घूमो तो पक्की तीन जने से पूछे रास्ता, एक जने हकला, एक जने गूंगा, एक जने बहिरा, और तुहू अंधरे मिला, क्यों बताओ ना सही। भैया मैं तो पागल नहीं है, तुम्हें सब अंड बंड बताए दीन। तो तू सही सही बताओ, तोरे हाथ जोड़ी भैया। हम भैया थैन बताइस, ठीक बा? हाँ। हाँ। बताओ। कच्ची परकी जाता हो। हाँ। अब सीधे जाबो तो लेफ्ट घूम लियो। हाँ। तो पक्की मिले। तुहू भैया मार खाए वाला ना काम कियो, उनका दुइ तीन जने मार के आवन, तुहू मार खाबो। अंधा हो, हम ना सोचब तू अंधा हो, हमें का देखबो भैया, हमें जानते हो नहीं है भाई, तब बस नचावत हो सब, शादी में जाता है, देर बारात चली जाए तब जाबे हम। अरे भैया, तोहरे थदैया होत बा ता। हमार ना शादी होता है, हमार दोस्त के शादी होता है, बारात जाग बा कहे। जल्दी बताओ भैया, बहुत परेशान। हाँ, तो कच्ची जाता हो? हाँ। लेफ्ट घूम ले, पक्की मिले। हाँ। ओकरे बाद में फिर वही तो उन्हों बताए नहीं यार, जौन पिछवा मिले हमें। तो राइट घूम लेबो। हाँ। तो सीधे सोहावल बाजार में पहुँचबो। सोहावल तो जाग रहा, वही तो पूछी थी तू। हाँ, तो बस सीधे वही चला जाओ। तू भैया राय दियो, जाओ। चलो। लियो तू चश्मा लियो, तुम्हें जरूरत बा, हम चश्मा ना लगाओ, तुम्हें जरूरत बा, तू अंधा हो, लियो चश्मा लगा लियो और जाओ, जाओ ना, तू मार खाबो, जाओ। हाँ भैया। जाओ। नमस्कार भैया, हम रत्नेश प्रेमी। अगर आप लोग को हमारा अवधी टू कॉमेडी वीडियो अगर आप लोग को पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर देना, क्योंकि आप लोग से हमें बहुत प्यार दुलार मिल रहा है भैया लोग। इसलिए हम कहते हैं, अगर आप लोग को दिल से अच्छा लगे तो सब्सक्राइब, बेल आइकन जरूर दबा देना, चैनल को सब्सक्राइब करना। जय अवधी।